अरे मोरी माई हो, बहुत जोरे ठंडी होत बा, बहुत जोरे ठंडी होत बा। राम धै बहिनी, कहत ही तोहरे सबसे, हथवा गोड़वा एकदम पाला होइ गा बा, पाला, जाड़ी के मारा। अब तो दयो भगवती काटा उखरी परा ही, ठंडिया में एका बरसब जरूरी रहा। हाँ बहिनी, हम भल कहत ही कि नाहीं? आवा, जब बरसे के रहे तब ना बरसे, जब पानी के काम रहे तब ना बरसे। अब एतनी जोर ठंडी होत बा, आ यही में पनिया धनिया बरसे लागत है। दयो के नाहीं जनाई पड़त है कुछ कि हाँ, अबही ठंडी होत बा, अबही ना बरसी, नाहीं तो मनई मनई मरी जइहें कि बचिहें। यही ठंडी में इहो बरसत है। एका दैव का हैया भगवती माई हेंगाई के लइके जाए। राम धै कहत ही बहिनी तोरे सबसे ना, आज रात ही भर हम सोवे के नाहीं पाए ही ठंडी के मारा। यही जान लिया कि आज रात ही भर हम जड़ाबे किहे हैं, हुरहुराते रहे हो एकदम। रजइया वजइया कमरा उमरा कौनो काम ही ना करे, एतनी जोर ठंडी होती रही आज। राम धै कहत ही बहिनी तोरे सबसे, यही जान लिया कि पाला गिरत रहा पाला आज। अब का बतौबे करी बहिनी हम तोरे सबसे, एकदम इहे जान लिया कि ठंडी से एकदम जीव कचाई गा बाय जीव हमार। हम तो भगवान से इहे मनाई थी कि जल्दी से ठंडी वंडी खतम हुए और गर्मी वर्मी आवे। गर्मिया हमसे भल बाय, लेकिन ठंडिया नाहीं भल बाय। हे बहिनी हे, हमार तो ठिकाए गे, ठिकाए गे हमार। हे देखा या, खरहिन खरही पैरा गांजा बाय। हे बहिनी, काहे न लई चली इहे पैरवा बिछाए ली। अब बढ़िया पैरवा पाल लिया बाय, त दमदाए बढ़िया, त ठंडी वंडी न लागे, अब मजा आए सोवे मा। कहो बहिनी, सही कहत ही कि नाहीं? पैरवा रहत है, तो ओमन ठंडी वंडी नाहीं लागत है, दमदात है बहुत बढ़िया। सब तो इहे कहत ही। कहो बहिनी, बतावा तोहरे सब, इहे पैरवा लई जाए के पाल लिया तो। लेकिन हे बहिनी, एकठी तो दिक्कत ही बा। ई पैरवा तो दूसरे का है बहिनी, हमार तो होबे न करई। तब का हुए? हाँ बहिनी, देखबे करी तोहरे सब, अब की बरिया दैवा उखरी परा रहा है, मारी पानी, मारी पानी एकदम बरसत रहा है, गांजी दे रहा पानी न पानी। आ कुल खेता वेता भरी गया रहा है सब, नदिया वदिया एकदम उफरियाए आए रही ही, धना वना गा रहा कुल बूड़ी, अब वहीं पैरा वैरा गा कुल सरी। तो कहाँ से पैरा हुए बहिनी? अब जेके जेके खेत ऊंचे रहा है, ओकरे तो बाटे। हमरे सबके खेत रहा खाले में, तो फिर धान के साथे साथे पैरा वैरा कुल सरी गा, कुछ बचबे नाहीं कीन। कहाँ से रहे बहिनी हमरे पैरा, कहाँ से खरही वरही लगाउब हम? आ राम धै कहत ही बहिनी ना, अगर दैवा हमें मिली जाए, तो हम ओका दैवा का ना उठाए उठाए के पटकी, उठाए उठाए के पटकी बहिनी। ये जान लिया कि ओके के तो कोनो पता ही नाहीं रहत है टाइम के। चाहे जब बरसे लागे, और चाहे जब खूब जोर ठंडी हुए लागे, चाहे जब खूब जोर गर्मी हुए लागे, रिसी लागत है बहिनी। हे बहिनी, का करबे करे, ई दैवा तो मिले है ये ना। इहे बाय कि गरियाए लिया जौन गरियावे के होए, ओका तो मारे के मिले ना। हाँ बहिनी, रिसी लागत है बस। अहे बहिनी, आखिर ई खरैहा हुए के कहे? अहिया तो एक्को साल खरही नाई लागत रही ही, अब की नई नई खरही लगाए बाय। हाँ बहिनी, लेकिन ई नाई पता चलती बा कि आखिर खरैहा हुए के कही। अहे बहिनी, हुए चाहे जे के, चलत हई यही मा से उठाउब एक बोझ, और लइके जा बिछाउब, और बिछाए के ओलरब मजे से, जवन हुए तवन देखा जाए। हाँ, काव करबे करी बहिनी, जब हमरे नाई न तो काव करी। अब दूसरे के मन तो लेन का परे, आ चाहे मांगे के लिया, आ चाहे चोराए के लिया। ए बहिनी, पता है ये नाई ना के कहे हुए, के कहे नाई, तो केसे जाई मांगे? आरी बगल के देखात नाई ना। आ चली थई उठाए के लइके चलबे एक बोझ। आ हुए बहिनी, जवन हुए तवन देख लियब हम। मटका जिज्जी केहू डराती नाई। हे बहिनी ला, अरिया बगलिया देख लिया एक दाईं, झांक ली, केहू देखत तो नाई ना। हाँ, नाई केहू देखे तो कहे कि वा देखा, पैरा चोराई के लइके जाती हैं दूसरे के मई के। आ यहू अरिया केहू नाई देखात बा हो बहिनी। आ यहू अरिया केहू नाई ना हो। हे बहिनी, केहू आवत जात नाई ना, और ना केहू देखत ही बाय। ढेर बतलाब ना, चलत ही उठाउब एक बोझ और लइके निकरब कल्ले मा। हाँ, नहीं तो कौनो देख ले तो जाए के चुगली कई दे। और होई जाए बड़ी बेइज्जती हमारे ही पैरा की जाती। सब कहिए कि मोटकी पैरा चोराए के लइके जात रही, पकड़ी गए। हे बहिनी हे, अब जल्दी से निकल ली, नहीं तो कौनो देख ले तो हो जाए गड़बड़। हे भैया बहिनी दीदी लोग, तोहरे सब बतावत ना जाए केहू से कि मोटका जिज्जी पैरा चोराए के लइके गई नहीं। हाँ, चुगली ना करत जाया। अहे, रुका तो, रुका तो। के हुआ हो? के हुआ हमार पैरा लइके जाती है? आहि रे मोरी माई, अब का हुए? ई तो हमरे जानो ललकी का वजिया है, ललकी के। हे भगवान, अब का करी हम? ई तो ललकी अब्बे हमार इज्जत पानी सब उतारि ले। एक बोझा पैरा की जाती। हाँ, कहे हम चोरवहीन लागे हैं पैरा सैरा। आ का करी बहिनी, हम जनती ना रहन कि ललकी का है। ललकी तो एकदम डाइन बाय डाइन। रुकी रही, रुकी रही। परकी यहाँ, परकी यहाँ, हमार कुल पैरा चोरा चोरा उठा ले जाती। रुकी रहा, देखी हम तार सकलिया पहले देखी के हुआ। कहिया से ढोए ढोए लइके जात हू, आज रुकी रहा, आज हम तोहार बताई थी। आज पकड़ी यहाँ, आज हम तोहार बताई थी। अब्बे तुहका कूटब नीक के हम, रुकी रहा। आही रे मोरी मैया, को हो मोटका जिज्जी, तू कहिया से चोरी करे लागी हो? अरे नाही ललकी नाही, हम चोरी नाही करत ही बहिनी। हाँ हाँ मोटका, चोरी नाही करत हू, चोरी नाही करत हू, बड़ी ईमानदारी से लइके जात यहाँ। अरे नाही ललकी नाही, तै गलत सोचत है, ई पैरवा तोरे महके ना हुए। का तो हम दखिनाही से मांग के लावत ही, दखिनाही से। ए देखा है, हमें सिखावत है मोटका, हमें सिखावे चले यहाँ। का हम अपन पैरवा चीन्हित नाही? का रे ललकी, पैरवा चीन्हे में का बा? पैरवा तो सबका एक्कै खान हुअत है। ए मोटका जिज्जी, हमें ज्यादा चौबला ना पढ़ावा, चौबला बहुत पढ़े है हम। कही के ही हमरे खरही मा से तू लइके जात यहाँ, पैरा उठाए यहाँ, बांधे यहाँ, मुड़े धरे यहाँ बोझ। कहत यहाँ कि दखिनाही के मेर से लावत ही। दखिनहा कहाँ से दे दीन? दखिनहा के तो अबकी धनवे नाहीं रहा। दखिनहा के तो उहे 1 बीघा धान रहा है, वही नदिया तिरवा। बइहा आए रही, कुल भरि गा रहा, वैसे उनके सर भरि गा है। उनके पैरा सैरा है ये नहीं को, अब कहाँ से मैं तुहे पैरा दे दी ना? सिखावत यहाँ मोटका जिज्जी तू, मैं ढेर सिखावा ना। काव करी ललका बहिनी, काव करी? इतनी जोर ठंडी हुअत रही ही, और यही मारा कहे कि लाओ, एक बोझिया पैरवा ले चलियो, बिछाई ली, ताकि ठंडी वंडी ना लागे, वाला दम सही रहे। इतनी जोर जाड़ा हुअत है बहिनी, रतिया में बहुत जोर ठंडी लागत है। यही ताई लिहो है, नहीं तो हमें कौन गरज पड़ी रही पैरा पताई चोरावे का। तोरे ठंडी लागत रही, तो साल स्वेटर ले लिया, कम्बल ले लिया, रजाई ले लिया, हमार पैरवा काव करे चोराई हू? अरे का वाय हो ललका जिज्जी, मारी चाव चाव लगाए यहाँ। का चाव चाव लगाए है? देखत यहाँ दखिनहा, देखत यहाँ मोटका जिज्जी का, हमरे खरही मा से पैरा चोरा के लेके जाती है दिन दिहाड़े। कहो मोटका जिज्जी, ललका जिज्जी सही कहती है। हाँ दखिनहा बहिनी, इतना जोर जाड़ होत रहा, तो हम कहे लाई है पैरवा ले चली एक बोझ, अब पाली ली, तो फिर अपन वाला टाइम भले रहे ना लागे ठंडिया। देखियो दखिनहा, देखियो। अरे, बड़ी चट्टनी है ये, बड़ी चट्टनी है। ये न का वैसे ना जाना दखिनहा। हम तो कहत ही दखिनहा, हमार कुली पैरा, ऐसे अकेके बोझ, अकेके बोझ ले जाए, ले जाए, कुली पैरा ढोए ले गई। हम रोज आई और कहियो पकड़ी ना पाई कि आखिर के ले जात है हमार पैरवा चोराए चोराए रोज। यही के ताई आज हम आए सौकेरे, अब पकड़ ली हो चोर। नाहीं दखिनाही, नाहीं, राम दे कहत ही बहिनी, हम चोरी नाहीं करी थी, हम कहियो ना लेके जाई थी पैरा वैरा। हम पैरा का करबे करबे, तुहिन बतावा दखिनहा। तो बस आज हम कहे ला एक बोझ ले चली बिछावे उछावे की ताई, बस हमें झूठे ये चोरी के इल्जाम लगावत है हमरे ऊपर। हे ललका जिज्जी, ई गलत कहत ही हो तू, गलत कहत ही मोटका जिज्जी का, ई गलत बात है, यस नाहीं कहे के चाही। का गलत कहत ही दखिनहा, का गलत कहत ही? गलत कहती नहीं है ललका जिज्जी, बतावा, ये आपन मोटका जिज्जी हुए, बड़की जिज्जी हुए, और इनका तू चोर सिपाही बनावत यहाँ। फिर का करी दखिनहा, जब चोरी करी है तो चोर ना बनाओ, और का बनाओ? ये कहती है कि बिछावे की ताई लेके जात रहे, मान लिया बिछावे की ताई लेके जाती है, तो फिर इनका मांगे के नाहीं रहा हमसे? का हम एक बोझ पैरा न दीत, मिनहा कह दीत? जब बिना केहू से पूछे पछोरे लेके जइहे उठाए के, तो फिर ओका चोरी कहिन जाए? कि ना दखिनहा, तुहिन बतावा, हम कुछ गलत कहत ही? हाँ मोटका जिज्जी, एक दाँव तुहका ललका जिज्जी से पूछ लिए के रहा, अरे खरैया मा से एक बोझ पैरवा लइ ली कि ना ली, दे दिया बहिनी बिछावे की ताई। देबे करती ललका जिज्जी, मिनहा थोड़ो कह देतीन। पर थार गलतिया तो तोहरो बाय मोटका जिज्जी। काव करी दखिनहा बहिनी, हम तो जनती ना रहने कि ललकी खरैया है। कि तो आपन खरैया हुआ बगिया में लगावत रही पछुअरिया। अब की हियाँ नई नई खरही लाग रही, तो हमें कौन पता कि ई ललकी खरैया है, नाही तो मांगे ना होइत, हम काव करे चोराए के लेके जाइत। हे ललका बहिनी, लिया आपन पैरा लइ लिया, लेकिन हमका चोर वोर ना बनावा। मोरी बहिनी, चोर वोर ना बनावा हमें। देखत यहाँ ललका जिज्जी, देखत यहाँ मोटका जिज्जी के, तोहरे जाति दुखी होई गइन मैं। ए ललका जिज्जी, तोहका यस नाय कहे के रहा मोटका जिज्जी का, तू तो उनका गलत कही दिहु। साथे साथे जानू ललका जिज्जी, मोटका जिज्जी के जौन कहबे करू, कहबे करू, हमहू के बहुत बुरा लाग, तू हमरे मोटका जिज्जी का चोर बनाई दिहु। ए मोटका जिज्जी, दे दिया इनके पैरा, दे दिया, और आज से इनसे बोला ना जाए अपने सब। बतावा मोटका जिज्जी, एक बोझ पैरा की ताई है। तो बतावा मोटका जिज्जी, हमरे सबका यारी दोस्ती कौने काम के? नाही मोटका जिज्जी, हमारी मोटका जिज्जी, हमें माफ कर दिया, माफ कर दिया हमारी मोटका जिज्जी। गलती होई गई मोटका जिज्जी, हमसे गलती होई गई, माफ कर दिया मोटका जिज्जी हमें। ए हमारे ललका बहिनी, माफ कियो हम तुम्हें, माफ कियो, आपन गलती तू मान लियो, जान लिया माफ कियो हम तुम्हें। हमारा तो गलती रही बहिनी, हम बिना पूछे पछोरे तहार पैरा लेके जात रहने, हमारा गलती रही, तहार कौनो गलती ना रही हो ललका बहिनी। दुखी ना हुआ तू, हम तोसे दुखी ना है बहिनी, अब हम खुश है। हे दखिनहा बहिनी, अगर तुहका हमरे बात के कोनो बुरा लागवे, तो माफ कर दियो हमें दखिनहा बहिनी, हमसे गलती होई गई, हमसे गलती होई गई दखिनहा बहिनी। हमका चाहे मार लिया, चाहे गरियाई लिया, लेकिन हमसे दोस्ती न तोड़ा। आखिर दखिनहा और मोटका जिज्जी, तोहरिन दू जनी तो हयो हमारे पक्की सहेली। ऐसे दो चार बात हरदम बतियाई ली थी, टहल मिलजुल के करी थी। तोहरे दू जनी रिसियाए जाबू, तो काव करब हम अकेले, हमार का हुए, केकरे साथे रहब हम? ए ललका जिज्जी, अरे बस करा, बस करा, हम तो खुश होई गएन, खुश होई गएन हो ललका जिज्जी। आ तू मान लिहू आपन गलती, तो हमें कौनो दिक्कत ही नाहीं ना। फुरे दखिनहा बहिनी, अब तो नाहीं गुस्सा है हमसे? नाहीं ललका जिज्जी, नाहीं, अब नाहीं गुस्सा है। गलती मान लिहू, तो फिर सब बढ़िया बा। मोटका जिज्जी, अब लइके जा तू पैरा वैरा, अब आपन बिछावा बिस्तरा उस्तरा। अगर कम पड़े, तो दो चार बोझ और ले जायू। टेंशन ना लियो हो मोटका जिज्जी, तीन तीन खरही बाटे, पैरा क कमी नाहीं ना। अब तहार जभे मन करे, तभे लइके जायू। हाँ, हाँ, ललका बहिनी, लइके जाबे, लइके जाबे। हाँ, तो सभे भैया, बहिनी, दीदी लोग, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो आप सबका कैसा लाग, कमेंट में लिख के हमें जरूर बताइए। और हाँ दर्शक लोग, वीडियो अगर नीक लाग हुए तो वीडियो का लाइक जरूर के दे जाया। और हाँ सभे भैया, बहिनी, दीदी लोग, अगर आप सब हमरे चैनल पर नया होइहैं ना, तो फिर हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर के लेइहैं। और हाँ, साथे साथे घंटिया भी बजा दे जइहैं, ताकि हमार जैसे नईकी वीडियो बने, तुरंत आप सबके लगे पहुंच जाए और आप सब ऐसे ही बढ़िया मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखत रहे और मजा लियत रहे। तो दर्शक लोग, अब हमरे सब चलत हई, अब अगले दिन अगले वीडियो में फिर से मिला जाए। तब तक के लिए आप सबका नमस्कार। और हाँ भैया लोग, एक बात और, कमेंटवा करेगा भुलात ना जाया। हाँ भैया, कमेंटवा कइके तनी बतावा करा कि वीडियो आप सबका नीक लागत बा कि नहीं। वही हिसाब से वीडियो बनाई हमरे सब, आप सबका कैसे वीडियो पसंद बाय। हाँ भैया हाँ, मोटका जिज्जी और ललका जिज्जी सही कहती हैं। आप सब जो कमेंटवा कइके बताइए, तभे तो हमरे सब जाना जाए कि आप सब कैसे वीडियो देखे चाहत हैं, वही हिसाब से वीडियो बनावा जाए। अरे हाँ भैया, तो फिर हमरे सब अब चलत हई, नहीं तो ही बतियाते रह जाबे।